होइ जाए, चाहे जितना होइ जाए। हाँ। अरे ऊपर नीचे होत है का? हाँ। अरे करैलवा बड़ा बड़ा होइ जात है, सब्जी बनाई। इहे करैलवा बनउबू? पूड़ी सब्जी चटकारे बनाई ना। रोज पूड़िया ही खाबू तू? इतनी बड़ी जीभ भई बे, लड़किया होइंगे अब का? बड़की आऊ है। पूड़ी, पूड़ी आग लगाई जाए, कितना पूड़ी खाबू? अच्छा, जब पूड़ी के नाम लेते ही है, तब जब पूड़ी बनाई ना, चटकारे टमाटर के चटनी, आज हमार बिटिया आवत है, जो। बिटिया आवत है? हाँ, पुनमी। अबे आयरन खिचड़ी लग गई, फिर आवत है। तो हमार बिटिया एक दाई आवे, चाहे 50 दाई आवे, तोहन का फाट जात रे? कहीं अब भाभी साड़ी दे दे, मंगिए बा। तू जिन दहू, हम खरीद के देब। जब ला हम जियत हई, हमरे बिटियन कौनो कमी न होए, समझू? जा चुपचाप पूड़ी पोवा। पूड़ी नहीं, आग बनाई दे बेटा। हे देखा एकर फुदुक्की भरे बा, एकर जबान देखा कैंची जैसे। करैला आ जाऊ बनवाओ, चला। हे बतियान बा, चलता ही कुल तोरब। आज करैला फिर बने। ए बेटी, यहाँ आओ। का मम्मी? भाई, बताए बुआ आवत हन पैसा मांगे ना, हमसे खावा जाए ना। जो। बिटियवा देखात नाई बाटे, फोनउ नाई करेस, पता नाई कब आए। कब्बे से अगोरत अगोरत हमार आँख खोड़राई गवा। ए अम्मा, अबे दीदी नाई आइन का? डेराई गए, हम त कही आई गए बिटियवा हमार। का करबू दीदी के दीदी, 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 पीबू का? आई जाई पानी दानी देख बड़े, हम जा सोई जाब, आराम करे। जा तू सोई जा, जा, जा सोई जा, हम अपने बिटिया के पानी दाना दई लेबई। तोहरे एसोवास लाग बा, रतिया कहाँ जात है? अब आज सोई जाब, काबू है पतो ये चल पानी दे। पानी दे। आवत होए ना। अरे वाह दे, का बता, चल, चल, चल। चलत जा। नानी घरे आइ गए अपने की, कितना हरा भरा नीक नीक लागता ना। चलत जा बैठा। ये राम रे, एक तो लड़किया दूसरे ट्रॉली बैग, एक गुड़िया दई दे है। आ बिटिया बैठा। माई। अरे आ जा, अरे हमार बिटिया, हमार नाती पोता आ गया ना। हाँ, जिया, जिया, बड़ा जिया। दिक्कत होता है। अरे अच्छा लड़किया हो, अब बताए त रहू। हे पतोहिया, पानी ओनी लिया। नजर न लागे लड़के, ढांक ले। जा लड़कियो खेला। नहीं मम्मी, पानी न पिए, आज हमार व्रत है। हे दीदी, पानी वानी का पीबू, ठंडा लग जाए बच्चवा के। हाँ, तू तो देश के माई है, ये हम जानत है, ठंडा लग जाए। ऐसे बोल जात है रे, अब हमार बिटिया आई, ऐसे बोलबे ताई। और बतावा, का हाल बा? ठीक बा। मजे में बाटू? बतावा। हमरो बढ़िया बा कुल। कौनो दिक्कत त नाई भावे में? नाही, कौन दिक्कत भऊ है, तनी कुछ दूर पैदल चले के पड़ा, ही थकान हो गई। अच्छा, आराम कर ले, चप्पल निकाल के ऊपर बैठ जा, हमार बिटिया। हे अम्मा, हाँ? लड़किवा हमार डोलत नाई बा। काहे? कन्नी काहे के कहता है उल्टा बाटे, पता नहीं भगवान हम जाने। डॉक्टर बुलाए देब ना। हाँ, बोला कि एकदम देखवाए दे तू, बढ़िया रहत। अरे माई, ए दीदी तकलीफ हो। होता है। हाँ। अबे इतना हो कुल होवाए हो, कहाँ से खर्चवा चले तहार? तोहार मनसेधू चलइहीं और कहाँ चले खर्चवा? तू ढेर खर्चवा के फेर में पड़ी बाटू का। तोहरे नाई होता तो इहो के ना होए क्या? एक अपने लड़के एक कानी कोतर होवाए छोड़ दे, हमरे बिटियो के ना होए। 18 लड़कियां होवाए रे। और 18 का? थे? और का? अबे ती तीसरा आटई। ए दीदी, इतना जिन होवावा, गाय हो भैंस हो बियाता हो। अम्मा, ई का बोलत चुप! गई? ऐसे बोल जात हमरे बिटिया, कैसे बोलबे ताई? बियाता हूँ। हे चप्पलवा देखा जाए दे, हे बिटिया, जाए दे। अब भाई, तड़ से गलवा अब देब तोरे हम। तड़ से गलवा अब देब। हे, जो कुछ खाए ओए के लिए आओ, देखत है पेट पचक गा बेचारी के। फल फ्रूट कुछ लेके आओ, केला सेला, अनार, अंगूर, सेब, जोन होई कुल उठा लिया, खाए बरे। जब बिट्टी कुछ खाए के लिए आओ, देख एकर पेट लपचा भवा। लपचा भवा, डेकचा भवा। ओकर आदत है, जाए दे। नाही, नाही, तू इनकर जबान बहुत बढ़ाए देहे बाटू ना, इनकर ना गलकिया धइ धइ से पीट देब हम। अरे, हमार बेटी के चाहे जइठ पैदा करे, तो का कवन दिक्कत भई बे? अरे, 20 ठवान हो, कुल हगा तान, मुता तान ई दुआरे। हे बेटवा, मैं जिन हगा, खेते में जा, खेते में। खेते में जिन जा, ए, फेंकही ना खुरपा लइके। अरे, ऊ का फेंके? काहे ना फेंकी? ए दीदी, हम ना फेंकब, काहे हम फेंकी? हम फेंकबो ई तू ही। तार के हमार। हे, तहूँ जाहू टट्टी कैले बिट्टी, जा। संडास बनवाए है हम। उन्हन के हे, संडास ना हे होई। दीपक, इंदु बिंदु पिछवारे जा बिटिया बेटवा। नाही, नाही, वही बैठ ले, भाभी है ना, खुरपी से फेंक देई हमार। हम ना फेंकब, मामी तोहार तो आदमी जा। फेंकी। चुप रहू कहत ही। चुप रहू कहत ही। अगर ये किचाइन करके हम तो का करे, हम ही बोलाइलू, हम अरे तो बोलाए तो तोहार सेवा पानी करे। सेवा पानी का हमार खाक करिहे, जोन जोन जबान लड़ावत यहाँ है। हमार लड़के कहियो कि चाहिन करे बिना आए बहिया। हे पतोहिया, सेवा पानी करबे ना? ना करब। हमें का पता रहा गेंडा फुलाई चली आई हैं। जो तै घरे में भाग, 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 भाग। गेंडा, गेंडा कहत यहाँ। जाए दे, लड़केवा पसर पड़े रे, पगलाई गई है का? हमार बिटिया आए ना, महाभारत चालू कर दे। बैग लेके भाग, बैग लेके भाग यहाँ से। ऐसे का बिटिया ऊपर पर रह जाए जा। कुछ चोराए जिन। अरे हमार उ पतोहिया ना बड़ी हाथ लपकी है। एक बात बतावा, तू ओका इतना छूट देहे बाटू, इतना छूट देहे बाटू, हम का बताई, मतलब जोन चाहे उ हमें कही जावत है। अब जाए दे, सही सुन ला, हम कहते दुई बात सुन लेबू, अब बेडे पे मिल जाए खाए के, का दिक्कत बा? आवा बेटवा, आवा। उम्मीद ना ना कि हमें बेडे पे लिया के खियाई दे। आवा। कहाँ टट्टी करा है? हाँ नानी, वही दुआर में करे है। अरे यार बेटवा, तू दुआर में हगे दिया, के बहाए? तोहार पापा यही थोड़ा हन। कहीं मामी। मामी। अब हाँ सुनि लेही मामी तो है कह देही कानी। अब ही मामी के हम झोटिया उचार के ही मारब बल भेंग करे हम। कहाँ गई है कई? ओका कई संडास वाह बनवाए है, वाह देखा दरवाजा नाई लागत, थोड़ा उठाए कुंडी बंद करे। बिट्टी लकड़िया के ऊपर लेटरिन करती है। हे भगवान, हमार लड़किया ना एकदम से निर्बुद्ध हैं। अरे बिटिया हुआँ जिन बैठा, लकड़ी चूल्हा में लगे। अरे तोहार लड़कन न बिटिया आफत मचाए देत हन, पूरा गांव जान जाए कि आज हमार बिटिया आए बा। अरे हे, नानी कपरवा कई देत गहो। जाए दमा बैठत बे बैठे दे। का बैठे दे, हम पतोहिए देखे तो उनका से उल्टे गाड़ी मारे। राहत ना बंद हो जाए पेटवा ओकर। हाँ, मंगलसूत्र बनवाए है का? हाँ, वही बनवान, अब की बार एनिवर्सरी देहन है। हाँ? देखी निक्यार। गला जिन खाली करवा, मंगलसूत्र कबो मेहरारू को गले से ना निकले के चाही। अच्छा, हाँ। पतोहिए के बोलाई, देखी कुछ नाश्ता पानी बनाए कुछ बा। जादू लियो तो चटपटात बा पेट कुछ खाए बरे। वो मार कुहू कुहू करता है। लेकिन बहुत फूल गवा बिटिया। हाँ, तो जुड़वई है, ओका बताऊ जिन। जुड़वा? तब का? हे बिटिया, का करबू इतना गदेला? लेकिन ओकरे सामनवा त कहि दे 18 ठवावा। अब देखा, इंदू बिंदु, आरती भारती, कितना लड़किया हुआबू। ए अम्मा, लेकिन अम्मा, एक बात की डर बा। का? डॉक्टरवा कहत रहन ना कि लड़कियों के दुन्नो मुड़िए एक में सटा बा, कहूँ अगर सही ना होइ जाए तो का होए फिर? कहें दुन्नो ऐसे ऐसे कह चली हैं। अरे तो जब उ का कही जात है? गहन। ग्रहण लाग रहा, हाँ। तो तोका कहे गोबरे से ऐसे ऐसे हम कहत रहे हैं अपने सास के गोंठ देत, कहत ये कुल कुछ ना होई, हमरे ये ना माना जात, हमसे सब्जी कटवावत हैं कचर कचर। अरे मोरे माई। तो ऐसे करब ना, छोड़ देब, तू ही ओकर देखू, रहन सहन करू। नाही, हम कह लेब का? हे पतोहिया यहाँ। अबे जवान हूँ मम्मी, इतना कुल कह सकत है, का नाती संभारी न सकत हूँ। अम्मा। खाना वाना दा हमरे बिटिया के। खाना नाही, आप दे दे। अब आई हम दई देब मम्मी, कब्बे से हमसे जबान लड़ावत यहाँ, समझू? एक भौजाई होतिन कि ननद आवतिन, तुरंते खुशी हो जात। तोका कहे रहा ना पूड़ी बनाई दे है, नहीं बनाए का? नहीं। आराम से। हमें पहले बताया तू आवत रही, हम अपने नैहरे चली गई होइत ना। एस तोहार फाटी जात है हमरे बिटिया के नाम पे। पतोह हऊ का हऊ, अगर तू नैहरे जा तोहरो भौजाई भाग जाए तब? फाटे ना का? देत हिन ना भौजाई के बढ़िया गठरा मुठरा बांध के, हाँ। ई बन के फाट जात है हमेशा। कजनी का हमरे बिटिया के दई देत हूँ। हीरा मोती हर देत हिन, और का? आए इनकरे हियाँ से खिचड़ी आई रहा बिटिया जानू, तोहरे हियाँ देत रहा, छोड़ लहस की। हाँ, तब मार कइल घर देखे में बाटे। चुरवा के ऊपरा कूद गई। मोरी माई रे, तबे हम कहे चुरवा का भूसा भरहन। का यार बताई देता हूँ, चोरी से दे रहे, एकर ना रहा। चूरा दे रहू? नहीं, तो चूरा ना दे चूरा ना देही। तू दलिद्दर घर के बिटिया हो ए ना? बिटिया, अब तो है थोड़ा अपने ही एक सैर कराई ना। हाँ। सैर कराई। चल अम्मा, चला। जो कुल खाना बनाओ। सुनो बात ना, तो हमरे लड़के के ऊपर पूरा असर पड़े। उठावा अम्मा। केतना ही बोलत है। तब का? आराम से। छोड़ देबू त गिर जाए का? नाही, नजर आ जाए जानू, नाही इतना फूला आए। देखा भाई, तुहिन कही दू बिटिया इतना फूला बाटे, चार जने नजर लगा दे, कहूँ ऐसा पेटवा में निकल अरे जाए। बिटिया, इतना ही नाही, जब तू हमरे पेटे में रहू ना, तब हमार त हेंगे ही फूला रहे। अरे मोरी माई, त तोहे सब बहुत कहत होही कि हे बनी हाड़ी त नाही बानी है वो। हमारी कहाँ भैंस होइस बा का पेटवा? अरे मोरी माई। आओ, आओ। चला। आवा बिटिया, हेया देखा, या तोहार पापा बम्बई जाए से पहले सेम लगाए रहे। अरे मम्मी, सेम के सब्जी हमार बहुत फेवरेट है। ऐसे करते ना, एक आध किलो तोड़ के दे देते, तोहरे दमदऊ बुलाई लेके चला जाते हैं। बिटिया, तोहार लला बनाए जाते, जहाँ देखा तहाँ दई देते, दई देते। तो अपने नैहरे जो है बोवा है, तो मन कौन बड़ी बात बाटे, दई दे। चल। और उस बर जाए के पता नहीं कैसे खाद पानी पड़ा रहे कि नहीं। तोड़ देता ही। तोड़ दा, दई दा, बढ़िया आराम से जाबे, खाबे अपने ससुरे में, जातो कि हमें मजे गठियाए दू। हे अम्मी, हाँ? मोटकी मोटकी तोरे कुल। या तोड़त ही। हाँ, तोड़ लो। ए अम्मा, काऊ तोड़त हऊ? अरे सेम बिट्टी के लाई जाए बिने। आजे जाई ही क्या? आज ना जाई, समझू कि नाही? जा, जा, झुराई जाए। झुराए ना, तोहर नंदोई आवत है, उन्हीं से भेजवाई देबई। हमार सास उस बढ़िया खइहीं एकर, अच्छा, जूसदार। भेजबे? हाँ। हम कही जात के ले जाबे। अब बहिने कहा जब होई जाए, सौरियाही होई जाए, तब जाब ना हम। हाँ, तब का माँ बिटिया ए बूढ़ा, कुल दई ना आवत हो समिया, तो हमसे का खाब? तू सभे सरक के तरई खाओ। करे पतोहिया, कुछ भी हमरे बिटिया के देख बात आए, तोर फाट जात है। एक सेमो सोना भवा बाटई है, फेंक देब बाहरी से लगवाऊ त। फेंक जिन, तैसे नटइये चौक देने पुर जाइए। हाँ, देखा तही हमार नातिन पेटे में बा। वो मार कौं कौं करती है, सोचा था कहाँ इतना चिल्लाहट होती है। हाँ। काँव काँव करता। भगवान तो कौ देत ना, या खिदाई देनो काना कोतर, ओकरे बाद देते ना है लड़किया। का जनबू लड़किया कदर का होत है, वो सोचे काना कोतर रही, मार माई ऐस रही समार देत, ना तू वो ना कही पाऊ, तू घी नहीं बाटू जोन। ए दीदी बताई, हम त हो आइल है खे, तू छेड़ भई हऊ। हाँ, तो हम छेड़ भई, तू राय दे ना, तू छड़की होई जा, खूब हो आवा, खूब हो आवा। करे लेकिन हो, हमरे बिटिया के फाटत तोर बा, तही चिरवा शिरवा निकलवावत है का? हे माँ, इतना की चाहन रही ना, बताओ तुम अउबे न करी, समझू? नहीं बिटिया, चली जात तू रहा, होई जाए, सोहर ओहर गवाई ले, तब जाऊ। ए हालत में हम का रहब? हमरे लड़के के ऊपर का असर पड़त हो, सोचा पहिले। हे बिट्टी, हम सोचत ही ना, इही लागे होए बधाव लेके चली। अरे होए का? अम्मी, बहुत दर्द होता है। चल, चल, डॉक्टर बुलाई, चल, चल। चल। अम्मी, जल्दी आओ। ए अम्मा, बताई, अब लग हम हो आए भाई, वो जने आई हुई करत हई ना। अम्मा, जल्दी कर। बोलबे ढेर ताई। हो आई भाई होती ना बला के। नारद मुनि थबाई की उगड़ा भव तोहार। ई देखे खाली पातर आई ना, कह दे 10 लड़के होवाई फेंक दे। ए दीदी, तू हिन होवाई 10 लड़के फेंक दे तूने। हम तो होवाई, अब कितना होवाऊ? बंद कर, मार दो, मार दो, हम मुंह एकर फूट जाए। ललवा धई धई कूच दे एकर चुरैलिया के। ए दीदी, ढेर जिन बोला, नहीं तो मैं बताऊ तो। का बताबू? नहीं, का बताबू? लिया। बताई ही, यहाँ हमें लागत ना, लड़कियों के मुड़िए पकड़ खींच लई ही। हाँ, मैं सही कहा था। आए बहिनी, पगलान हो का? है, ये ललवा धई कूच दिए। हे बूढ़ा, ढेर जिन बोला। ऐसे नटैया थे ना, तोहर से जान बाप रे। ए दीदी, ढेर जिन बतावा, हाँ। मैं बताऊ तो है। ढेर जिन बतावा, हाँ, बताऊ तो है। खाली जबान लड़ाई तेज हूँ। ओ नदी गाड़ू। अरे, आग लागे जाए, चटक बतासी भई है इन्हें। नहीं, हे बूढ़ा, जा तू ना, नहीं संग चली जा तू ना। चली जाई, रह लेबू। चला ठीक बा। भैया कहे ना, तब तो गुल्लैया पसंद या, गुल्लैया, गुल्लैया जब देखा इसे उछड़त रहत है। नाटी खूटी बारह मुट्ठी जब नापे, एक्के मुट्ठी ए बिटिया, कुल छोड़, कहा तहिन चली जना, जायदाद जमीन कुल तोरे नाम कई दे। हाँ, तो चला हमरे घरे। दीदी, पिरात नाई बे। आहा। आ, चल, चल, चल। नाटक इतना करती आउ, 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 आउ। हे बिटिया, यहाँ आवा। इतना डोला जिन, अबे काला ही तोहर पीरा होत रहा। का करी डोली, टहरी तनी से जोन है कहीं सास ना, हाँ। कि डोलबू टहरबू तो लड़के जोन एकदम स्वस्थ रहे, बढ़िया होई जाए, ढील हाँ, नॉर्मल होए। वही बात ना। हाँ। हे, पतोहिए कौनो बात ना, बुरा जिन मानू। अब का करी, सुने के हमरो आदत पड़ जाती है धीरे धीरे। ऊ थोड़ा ऐसे ही बाटे ने। अच्छा, हाँ। मेंटली है रानी। और लड़केवा? ए अम्मा, हे ले तू छीले और दीदी हे पछोरई। करे तोरे लाज नाई लागता? हम सोची बैठी हैं, पछोर लें, तू छील ले, बकर बकर करे हो दुनो जने। अरे भाई, हमारा बिटिया के पेटे में लड़किया बाटे, नौवा लाग आज बिहान भाई, चाहे जब होई जाए, का मड़वता है, प्रेशर न पड़े। अब आई मूड़ी निकल जाए, डॉक्टर मिली ही। पागल गेगल नहीं ते। सही बात पागल गेगल कहत हूँ। ना जानत रहे कि जो ना नैहरे में इतना किचाइन हो ना। तू का करबू? हम छिम्मी छोलब त। ए, डोंगरा के बाँस चिरही और का करी? का करबे रे तई? तू सब बैठी हो, तू सब छील ले। एक खाई इतना, इतना तो ननो खाई ना। अरे हमार दूध नात न के रुआ का चलाई है, तोहे भारी पड़ गवा बाटई है। एका इतना भारी रहन तो बताओ तुमका पहिले न फोन कइके कि बिटिया जिन आवा, एकरे जलन होत या सुलगत या है। अबई उनकर सब एक नानी जियत ही। भरसाई के मुँह में जात ही। का जनी नैहर में कुछ आँखी देखे हन कि ना देखे बाटी। हाँ, अपने तो हवैया रहत, इतना दिन हम सेवा पानी करे, सौरी में रहू मार बिटिया हुआ एक संभारेस। नाई वो एहसान भूल गई बा ना। तै संभारबऊ करे, अउ कहत रहिन ना, हाँ फलाने के माइस जाए कहत रहिन कि पिसुआ देत रहिन, कुल पिसुआ पी ना आवत रहिन। कहो। काजू बादाम खाए ना आवत रहिन। हे हाँ। बूढ़ा, का आग लगावत हऊ हमें? कुल नाई कहे रहे। पुछाई उनसे। पुछावा। पुछावा। अब यही करी देखे रे, अब जाब उनसे पूछे झगड़ा होए कि नाई। नाई पूछ पुछौलिया जिन करा, हम जानत ही ना करे बारे में काहे होए, मानब तोहार बात हम। ई देश के माई है, जहाँ सुई न जाए ना, हुआँ फाड़ डाई देई। ओमन के मेहरारू बाटे ई। ई खाली देखे में ऐसे सुटुकी अस चिमिरखी अस है। इहे साड़ी जब साहब पहने बा, बेचारी अपन साड़ी लियावे के दई दे। हाँ। दे। साड़ी वहीं दई देही। बैठी रह दीदी, लियावत है साड़ी। हाँ। अब मैं लिया के दीदी के दई देही, दीदी एकदम से खुश हो जाए, संतुष्ट रही। देखा कैसे फिरंगी भई बा। कैसे चलत यहाँ देखा तनी। हाँ। माई भाई बाटिन हमार तो तोहे बताई अम्मा, देख लू एक दिन ई तोहार ना एकदम छक्का छोड़ाई दे। का जनी तोहे घर में चौरा दे पछोर दे, इतना किचाहिन में बिटिया तू झूठा चली आऊ। वही बात हम कहे चाहत है ना, कान का करे हम चली आए। अरे इधर जिन पछोरा, लड़कियों के ऊपर असर जाए हमरे। का तोहार लड़कियों सूप पैदा हो जाए का? हमार लड़कियों ना दहेज दहेज ना पाए ससुरारी में। ई बात बा? अरे रख, रख, दूर रख। कहा थी ना, जे सूपे के आगे पड़ जात ना, उ दहेज दहेज ससुरे में ना हमरे औरत कहा गब जे सूपे के आगे पड़े, ओकर लम्बे बियाह होए। अच्छा, तो लम्बे। ला, हमार बियाह फिर करवाई दे एक बार। अबे चट चेंगी चेंगा पैदा कई दे हऊ, पेटे में ले हऊ डबल डबल, अबे फिर बियाह करबे? हाँ। बिटिया तोर आदत नाई जाता टाई। नहीं, हम भूल गए रहे। अरे राम रे, पतोहिया साड़ी लियावता। चला इतना तो जिगरा करू। ला दीदी। अरे ई सड़िया पहचान तो नाई बाटू? ई तो हमरा ही साड़िया लाई चली आई। नाहीं तो का सोचू, महारानी आपन दई देही। ए अम्मा, हमार अम्मी महंगा महंगा साड़ी देन, का इन्हें देब का पहिने बदे? ले, उनकर माई महंगा महंगा देन हो, उनका बरे देन नाहीं, सास ननद ना छुए पावे, अहाँ, ओमे गंदा लग जाए। आप आपन वाली लिया। हमार कुल महंगी महंगा है। तो का हमार बिटिया सस्ती साड़ी पहिनत का? यही सड़िया तो हमहिन देहे रहे अगली बार आई रहे तो रक्षाबंधनवा पे। ले ले अपन, ले ले। के का? हाँ, दे हमार साड़ी, उतार, उतार, उतार हमार साड़ी, उतार। जाए दे, नंगी हो जाए कैमरा के सामने, जाए दे। नगद त बा हमारा ये लाइल पहिन ना, इनकर महंगी महंगी है, हमार बिटिया हल्के में लेता हूँ। चल रे, आज का तोका 10,000 वाली साड़ी दिवाई, चल। चला। लेकिन दुकानवा वाला कहे का हम ओवरलोड है ना, कौनो बात ना, साड़ी उड़ी ले। होई जाए दे ना बिटिया, जाए लगबू तो एक से एक साड़ी देबई। हे दीदी हो, एकान तोहे पहिने बदे दे है अम्मा के अपने। हाँ, तो पहिने बरे दे हऊ तो काऊ बतावत हऊ? आपन तो नाई ले है आऊ। ई हम सोची अम्मा ना, ए पहिन लेही, एका उतार दे, एका पहिन ले, जात की दइया में अपन आली देब ना। जात के दिए, चला जिगरत करे बा। चला तब ठीक है, जात के पक्का देबे ललकी देहे? हाँ। देबे ना? बहकावा त सुन ना, त भौजी, भौजी, भौजी कह के मिलाए रहे। जब साड़ी मिल जाए, तब भौजी तेल ले जाए। हे भौजी, आज चली तोका ना बाजारे घुमाई लियाई, कहा बाजारे जिन बिटिया, नजर लग जाए, कुकुर दौड़ाए ले। तो कहाँ एक घुमाई टहराई ताकि नहीं, ई इतना मेटी स्पेट लाई बाजारे जाबू, सब का का कहीं गाँव। जाए दीदी हो आइलू तब जाऊ। हाँ, जा तू जा। ठीक है। हे बिटिया, छोटका, जा। ए, अब एक ठे बात कही बिटिया, अब लड़किया तू जिन हुआवा ना। काहे? रान पड़ोसी सब कहथेन, इनकर बिटिया कुकुर भई बा। अब चौथा एक खियाऊ, ई तीसरा है अब ना? नाई। चौथा खियाऊ। राम, अब नाई, अब नाई, अब एक्कौ नाई। हाय माई, तोर का फाटत है? तोर बिटिया हो आवत है, तोके का दिक्कत बाटे? चिंता ऊ नाई ने, तब? बिहान खंडी खंडा हमें देख पड़े। तू का हंडी खंडा देबू बहिनी? जान दिया आज बाटू, जब हम बुढ़ाए लागब धीरे धीरे, तब तक बुरा जिन माने बिटिया, विदाई देइ लागित, हमार नोट चुक जात देत देत। अब जिन होवाए जाने। रहाई दे, ऐसे बात बता, आज के बाद नैहरे त्याग देत जब जाए लागत हूँ, कपड़ा ले जाए थे, दुकानदारवो कहत, "कई साल के लेबू?" हम कही थे, "2 साल, 3 साल, 4 साल।" कहत है, "अरे अम्मा, गैप नाई ने?" हम कहे, "नाही बिटिया, हमार लगातार हो आए बा।" हाँ, तो भगवान देत है तो लेत ही, ना देते तो कहाँ से देत नाई है, रोका बिटिया, रोका। हंडा उंडा महंगन पितरी, 600 रुपये किलो। अरे अम्मा, सरकारी स्कूल में जौन है बहुत सुविधा मिली है आजकल। चला भीतर। चला लाई, चला। तू है सरकारी वाला सुविधा होई ले चक्कर भवावत हऊ का? तब का, सरकारी सुविधा मिली, आ ओकर बाद में लड़किया हुआ, हूँ मजक पैसा मिले, ही कुल बरत होवावत ही। आग लग गई। आग लग गई का, तू ना समझबू। होत बिटिया होई दे, चाहे जितना होई दे। हाँ। अरे ऊपर नीचे होत है का? हाँ, ऊपर नीचे होत, चाहे नीचे खसका दे, चाहे ऊपर खसकाई दे। नया जमाना है। हाँ, चला। एमे नट बोल्ट लगा है, ऐसे टच करबू नीचे, ऐसे टच करबू ऊपर। मॉडल जमाना, चलो। हाँ, चला। ले ले ई सामान। ओह।